सुनता है? का बा? मेरे मोबाइल पर हमर सिम लागे, तब ये मोबाइल चले। गाँव भर जितनी मेहरारू सब ऐसे रील बनवाती हैं, वो रील बनाओ, वीडियो देखा। रील बनाइबे? लवंडा पटाउबे ते? सिमा खरीद दा। एक चपरा मारा बाना, मो पीछे जे तो है, का करो सिम रे? मोबाइल देखा, मोबाइल। देखा ना ये। सिम लेके भतारे से बतियाई। भतार ही कैसे बतला? तब कौन जरूरी तो सिम के? हम वीडियो बनाओ। चल बन जाए तू। तै टेंशन जिन ले। आज तक तोर बात हम कब ना काटे ही, न तो हमार काटे ही। ई छोटी सी बात है, सिम चाहे ना, चल तोका देवा देते सिम। बतिये जहाँ बतिये मन का होई तो, चल आओ। चल। आओ। दाल भात रहनी बनौले हम शाम के, धनिया के चटनी अचार रहे आम के। का यार विमल भाई? हाँ भैया। जब से जियो वाला रिचार्ज महंगा कर दिए बे, तब से अपने यहाँ नेटवर्क बहुत स्लो चले लाग भैया। नेटवर्क यार जौन स्लो चलता ही बे, सिमक सेला बहुत कम होत है। जब नेट न चले, नेटवर्क ही न रहे, सेल होबे कम करे भैया। एक काम करे। हाँ। अभी वाला बिचाए उचाए ना। हाँ। अब लेवा जाए बीएसएनएल के। बहुत अच्छा चलता। देखता है, 7 बजे के बैठा है, 2 बज गए। और का? एक ग्राहक नहीं आया अभी तक। नेट ही ना चलता है, कौन ग्राहक कहीं अब एकर? अब आज बेका और चलाई ले, कल से बंद। बंद, एकदम बंद। कल सुबह बीएसएनएल वाला चलावा। बीएसएनएल चालू करा, वही बढ़िया चलावा जाए, दुई पैसा काम हो। मोबाइल नहीं पूरा लेके ले आए हूँ, अब परेशान हो मोबाइल के चक्कर में। अब तो सिम करवा के दे, तब तू बतिया। तो अगर सिम खरीद देबे ना, हम खूब काम करबी, इतना काम करबी, तो काम ना करबू, तब बिजी रहबू मोबाइल में। आज तक नाम इतना बड़ा हो गया, मोबाइल के नाम को सुने ना रहे। तू नहीं हरस पाई जाबू, सिम चा, सिम चा, चला आओ, देवाई सिम। भगवती गौर, सब अपने मेहरारू पतन कास का खरीद दे देते, लेकिन हम सिम नहीं खरीद दे पाते, सिम नहीं खरीद दे पाते। दादा जी, गलती हो गई। चला। चला, देवाई दो सिम। सिम के चक्कर में लात दू, हाथ चापी दू। एक मिला था। हाँ, हमरे ख्याल से ये मिले, छतरी करने खड़ा था, हाँ। ए भैया, ये सिम मिलत का? हाँ भैया, हाँ मिलत तो। अच्छा, सिम मिलत है। तो ऐसन करा, हमरे मेहरारू को हम डाल देते। तब हम खोली। हाँ भैया। हद तेरी बहन, बियाह करबा का? तो आओ, काहे खोलते हैं? हम कबरिया खोले कहा थे, बिना कबरिया खोले। जी बाप रे, हम तो और कुछ समझ ले रहे। दे। उल्टा ही सोचा था। चला ला। मारे पड़े ये। ए भैया, डाल भैया। का डाल दे? सिमा। अरे सिमा ऐसे डाल देबे, आधार कार्ड लिया आओ पहले। हाँ? आधार कार्ड। बिना आधार कार्ड न मिले का सिम? नहीं, बिना आधार कार्ड के ना मिले। पहले तो मिलत रहा ऐसे। पहले वाला जमाना जाए दे। आधार कार्ड लेके आओ तब सिम मिले, नहीं तो ना मिले। अरे भैया, कुछ पैसो बढ़ाए के ले ला, फिर वैसे दे दे। अरे, हम फर्जी सिम थोड़ी दिखाते हैं का, बेचे वाले तो हैं। आधार कार्ड लेके आओ। भाग जूते भाग। ऐसे कर रहे, चल तोर पहले आधार कार्ड बनवाई दे, तब सिम करवाई तो का। चल। चलाओ। मैंने देखा तो करा, ये काम बतुआ था। आई चूतिया बनावे। हाँ भाई। चला, आधार कार्ड बनवावा जल्दी से। हम मोबाइल चलाओ भी नहीं बस। और पहले फ्री में बनत रहा, कहीं बनवाए लेते, नाई सुनान है। फ्री में बनवाओ तो मोबाइलियो ना ले रहू। कनी का अगर चली गयो नहीं है रे, निपुण उठा लिया बू। हे निपुण बनवावा, हो निपुण बनवावा, हे निपुण कहाँ मिले? तो निपुण बनवात बनवात, हमार निपुण खुद आई गायब हो गया। भगवती लूटो, तोहरे कमाई आग लागबे तो नैहरे से ना लेके आओ। तोहरे भरोसे कई दिन हमार रहा, हाँ, कई दिन हमार बीती जाए। ये चीज लिया वाला जरूरी है, मोबाइल ये। अब चला हेरा देखा चला कहाँ हेरा मिलत चल। का। ये भैया खड़ा है, रुका। ए भैया, अरे तू तो वो तबही वाले भैया ना? हाँ भैया। का हमका बार बार डिस्टर्ब करते यार, तबही वाले का बती बतावा? का तू रास्ता में बार बार मिल जाती हो? हमार घर हम कहाँ से है ना, आधार कार्ड कहाँ? हमको पूछे थे। काहे दे यार? नहीं यार, चार छिनरा आदमी है, रुक बोल नहीं। ये कहा थे भैया? हाँ। तबही वाली बतिया बता, सिम कार्डवा वाला, वो बतिया सही है, ये वहीं तरफ मिला। अब तू ये बतावा, आधार कार्डवा कहाँ मिले? तू यार आदमी पैजामा यार, इनका हाथ से लेके पूरे गाँव में टहरावता, आधार कार्ड का मिले, सिम कार्ड मिले, ये बता हम खाली का यार? और रास्ता में मिल गया, पूछ रहे का हुई गवा? अरे तनिक बताई दे, हाँ। तनका घट थोड़ी जाए। सब बताई दे। बड़ा पूछा ना दे। अबे साले। रुको जरा। दूर है, पूछा ना यार, दूर से बताओ, तो दूर से बताओ। ऐसे चला जा, जब पहला घर पर है ना, हाँ। वो एक किराना दुकान बाटे। हाँ। वहीं आधार कार्ड बनवे वाले बैठे थे। अच्छा, अच्छा। हाँ, चला जा, भीड़ ना बने जी भैया, हाँ। तुम ना। धन्यवाद भैया। नमस्ते, धन्यवाद। नमस्ते, टाटा। हमारा पास नमस्ते को निकल गया, चल। तेरी आवाज लाउड तो हो सरवा। बड़ी नीक निकल। जो करावत ही है, देखात बाटे। हमका कुरकुरा खरीदा। कुरकुरवा जरूरी है। आधार कार्ड जिन बनवा, कुरकुरवा चाप ले कुली। म्हणजे नल्ली। हाँ, तो नल्ली खाएगा, हम जाते घर तक। अच्छा, चल, चल। हाँ, चलाओ। जय राम भैया। जय राम, जय राम। ये कहा था ये? हाँ, कहा? आधार कार्ड बनावत का? ई का वही सारे? आधार कार्ड, आधार। हाँ, आधार कार्ड। बहुत गाड़ू। का मारत है तई? तब भैया बनाई देही आप। हाँ, हाँ, आधार कार्ड बन जाए। हाँ, हाँ। खोली तब। का रे? मोबाइलिया। हाँ, मोबाइलिया नाम ले रहे, झापड़ मारा बातों का। मोबाइलिया से बनवात है ना आप? एक आईडी लागे, राशन कार्ड ले आवा, पूरा मोबाइल नंबर दे। राशन कार्ड दे, आ? Mobile number? और का यार, मोबाइल नंबर लागे। कहो, सिम कार्ड वाले किहाँ गए, उ सार कहे आधार कार्ड लेके आवा। आधार कार्ड वाले किहाँ आवत ही, कहा था मोबाइल नंबर लेके आवा। हमरे कुछ यहाँ समझाई में नहीं आवत बाटे, का करी? का कही, तोहका हम कहे रहे, सोच समझ के चला। सोच समझ के आओ, आपन निपोरन निपोरन जेबा में डावा, चला घरे चली आवा। बतावा, कोड दे कोई कहा फलाने के दे, ढेकाने के दे दे, उनका दे दे। अब हम क्यों कोड दे जाम ना, भगवती गढ़ को ऐसा कार्डो ना बनवाई पाए। चला घरे। चला आवा, बेफालतू चापे पड़ी हो फट फट। चलन पागल है, लेकिन काहे नहीं आ रही है?